कच्छा बनियान ले लो, कच्छा बनियान ले लो, कच्छा बनियान ले लो, कच्छा बनियान, कच्छा बनियान ले लो, कच्छा बनियान ले लो, कच्छा बनियान, कच्छा बनियान ले लो, कच्छा बनियान, सूती वाला ले लो भाई, कच्छा बनियान, कच्छा बनियान ले लो, कच्छा बनियान, कच्छा बनियान ले लो, कच्छा बनियान। अरे खुद भी पहनो, घर वालों को भी पहनाओ, ये देता है बहुत ही आराम। कच्छा बनियान ले लो, कच्छा बनियान, सूती वाला ले लो, कच्छा बनियान ले लो, कच्छा बनियान ले लो, कच्छा बनियान। अरे खुद भी पहनो, घर वालों को भी पहनाओ, खुद भी पहनो, घर वालों को पहनाओ, ले लो कच्छा बनियान, ले लो कच्छा बनियान, इसमें कोई नहीं है नुकसान। ले लो कच्छा बनियान, ले लो कच्छा बनियान। अरे बड़की जिज्जी, ई तू कहिया से कच्छा बनियान बेचै लागियो? का हो बड़की जिज्जी, कहिया से तू कपड़ा बेचै लागियो? अरे आवा ललका दखिनहा, आवा, आवा। ले लिया बहिनी, कच्छा बनियान ले लिया, ले लिया बहिनी। बहुत बढ़िया कच्छा बनियान बा, एकदम प्योर सूती के बा। अरे बड़की जिज्जी, कच्छा बनियान तो हम लेबे करबे, लेकिन पहिले तू ई बतावा बड़की जिज्जी, तहार सब्जिया के दुकनिया का भय, कच्छा बनियान बेचै लागिउ अब? हाँ बड़की जिज्जी, तहार तो बिजनेसवै हर हफ्ता बदला करत है, कभै सब्जी बेचै लागत ही, तो कभै कपड़ा बेचै लागत ही, तहार तो कुछ पता ही नाहीं चलत है बड़की जिज्जी। अबही वालन बिचवा समोसा बेचत रही हू, अब कपड़ा बेचै लागी, कच्छा बनियान। अरे बहिनी, ई बिजनेस हुए बिजनेस, जानिउ बहिनी, जब कौनो चीज में फायदा ना हुए, तो उ चीज बंद कर दिए के चाही और शुरू करे के चाही दूसर बिजनेस। तो जानिउ बहिनी, आ सब्जी वाले में होइ गए हमें बड़ा घाटा, यही ताई छोड़ दिया हम सब्जी वाला बिजनेस। अब ई कपड़ा वाला बिजनेस शुरू करे है बहिनी। तो भगवान भरोसे बाटे, बढ़िया चले तो चलाउब बहिनी, ना चले तो दूसर बिजनेस देखब। हाँ बहिनी, है का करी। ले लिया हो ललका दखिनहा बहिनी, ले लिया। कच्छा बनियान ले लिया अपने गेदहरन की ताई। बहुत बढ़िया बढ़िया कच्छा बनियान लाए है, एकदम प्योर सूती के। कच्छा बनियान ले लो, कच्छा बनियान, खुद भी पहनो, घर वालों को भी पहनाओ, इसमें कोई नहीं नुकसान। कच्छा बनियान ले लो, कच्छा बनियान, कच्छा बनियान ले लो, कच्छा बनियान, ये तो देता है बहुत ही आराम। कच्छा बनियान ले लो, कच्छा बनियान, हाँ हाँ ले लो कच्छा बनियान, सूती वाला कच्छा बनियान, कच्छा बनियान ले लो, कच्छा बनियान, सूती वाला ले लो भाई, कच्छा बनियान। अरे बड़की जिज्जी, तू तो बड़ी बढ़िया गौनई बनाए हा। कच्छा बनियान ले लो, कच्छा बनियान। वाह जिज्जी, माने परे तुहका। है तू कमाल के बड़की जिज्जी। हाँ हो बड़की जिज्जी, तू तो कच्चा बादाम से कच्छा बनियान बनाए दी। वाह जिज्जी वाह। आयु एकदम कॉमेडियन मुला तो। अरे ललका दखिनहा बहिनी, आइडिया लगावे के परत है जानिउ बहिनी, ई सब आइडिया लगावे के परत है आपन सामान बेचुआवे के ताई। ई सब धंधा हुए बहिनी धंधा, ई सब आइडिया लगावे के परत है तभै बिकात है, नाहीं थोड़ो बिकात है। बढ़िया बा जिज्जी, बढ़िया बा। बहुत बढ़िया गौनई बनाए हा बड़की जिज्जी। ला हमहू गाय दिया खात बा। हमें तो बड़ा मजा आवत बा तहार गौनैया सुन के। गावा हो जिज्जी, एक दाईं और गोहरावा। अब हमरे से दुइ जनी गोहरावत ही। एक दाईं और गोहरावा हो बड़की जिज्जी। पगलऊ नहीं के। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, एक दाईं गोहरावा तो गोहरावा, एक दाईं, अब हमरे दुइ जनी गोहरावा, बट हाँ, देखियो, बट ज्यादा से तहार बिकाई जाए, कच्छा बनियान कुल बिकाई जाए तहार। गोहरावा बड़की जिज्जी, एक दाईं गोहरावा तो। कच्छा बनियान ले लो, कच्छा बनियान, सूती वाला ले लो, कच्छा बनियान। अरे खुद भी पहनो, घर वालों को पहनाओ, इसमें कोई नहीं नुकसान। कच्छा बनियान ले लो, कच्छा बनियान, सूती वाला ले लो, कच्छा बनियान, ये देगा आपको बहुत ही आराम। कच्छा बनियान ले लो, कच्छा बनियान, सूती वाला ले लो, कच्छा बनियान, कच्छा बनियान ले लो, कच्छा बनियान, सूती वाला ले लो, कच्छा बनियान। कच्छा बनियान ले लो, कच्छा बनियान, सूती वाला ले लो, कच्छा बनियान। अरे खुद भी पहनो, घर वालों को भी पहनाओ, इसमें नहीं कोई नुकसान। कच्छा बनियान ले लो, कच्छा बनियान, सूती वाला ले लो, कच्छा बनियान। ये देगा आपको बहुत ही आराम। कच्छा बनियान ले लो, कच्छा बनियान, सूती वाला ले लो, कच्छा बनियान, कच्छा बनियान ले लो, कच्छा बनियान, सूती वाला ले लो। अरे मटका भौजी, ई तू का बेचत या कच्छा बनियान? ई कहिया से शुरू कर दी हो भौजी? अरे जुगुर छल्ला बहिनी, आज पहिला दिन त हुए बहिनी, ले लिया बहिनी कच्छा बनियान, अपने भैया की ताई ले लिया। आ दुइ चार दिन में त तहार भैया आई जाए, ले लिया हो बहिनी, बहुत बढ़िया बढ़िया कच्छा बनियान लाए है, एकदम नया नया फैशनदार, एकदम नया नया डिजाइनदार, बहुत बढ़िया एकदम प्योर सूती वाला कच्छा बनियान बा। ले लिया हो जुगुर छल्ला बहिनी, ले लिया एक आध दर्जन। अरे मटका भौजी, तू जस बात ही करत हिउ। हाँ हो जुगुर छल्ला बहिनी, बहुत बढ़िया बढ़िया कपड़ा बाटे, एकदम नया नया डिजाइन के, नया नया फैशन के। अब बहुत बढ़िया कपड़ा बा, एकदम पहिने में बहुत कंफर्टेबल रहे। जानी जुगुर छल्ला बहिनी, बहुत बढ़िया क्वालिटी कपड़ा बाटे, ले लिया, दुइ चार दिन में तहार भैया तो आई जाए। ले लिया, बढ़िया कपड़ा बाटे, बहुत मस्त कपड़ा बाटे, ले लिया हो जुगुर छल्ला बहिनी। हाँ हो जुगुर छल्ला बहिनी, ले लिया, बहुत बढ़िया बढ़िया कपड़ा बा, ले लिया बहिनी, सोचा विचारा ना। अरे भौजी लोग, तोहरे सब जने जस बात ही करत हिउ। दिया हो बड़की जिज्जी दिया, जुगुर छल्ला बहिनी दिया दुइ चार दर्जन कपड़ा बढ़िया, नीक नीक फैशनदार। चार ठो कच्छा दे दिया, चार ठो बनियाइन दे दिया। अरे यार, रहई दिया हो मटका भौजी, हमरे घरे से आए बढ़िया नीक नीक कपड़ा महंगे दाम वाला, बढ़िया क्वालिटी के, कि हियाँ ठेला बेचे वाला कपड़ा पहिरे हमार भैया। रहई दिया हो मटका भौजी, हमें नाई चाही ई सब कपड़ा। हमरे हुआँ घरे से आए नीक नीक कपड़ा, हमरे बूढ़ा बुढ़ऊ लइके अइहैं। यनका भतार काटक बड़ा गुमान बा अपने ससुरे के, बहुत घमंड बा इनके। देखित कितना बढ़िया बढ़िया कपड़ा लइके आवत है। तो चला कौनो बात ही नहीं ना है, न लेबू तो ना लेबू, रह दिया। तोरे ससुरे से आए बढ़िया नीक नीक कपड़ा, उहे पहिरे तहार भैया, का करे ठेला बेचे वाला कपड़ा लेबू? अरे दखिनहा भौजी, तू तो गुस्साइन जात ही थोड़ी थोड़ी बातें पर। तहार वैसे बतिये बाय, आग के गोला खान, कि बाती सुन के तुरंते देही में आगी लागी जाए। अरे दखिनहा भौजी, गुस्साव ना हो भौजी, गुस्साव ना। अच्छा ठीक है बाई, लइ लियत हई हम कपड़वा, लइ लियत हई, मोटकाई भौजी से लइ लियत हई बस। अब खुश हयू भौजी, अब खुश हयू? गुस्साव ना हो दखिनहा भौजी, गुस्साव ना। लइ लियत हई हम कपड़वा, लइ लियत हई, लेकिन गुस्साव ना हो भौजी। और का जुगुर छल्ला बहिनी, बतावा कौन खराबी बा ए कपड़वा में? इतना नीक नीक कपड़ा बाटे, आ तू कहत यह कि हमरे ससुरे से आए, बढ़िया क्वालिटी वाला आए, महंगे दाम वाला आए। अरे यही कपड़ा में कौन खराबी भई बा? आ तोहका महंगे दाम वाला कपड़ा चाही, तो दो चार पैसा ज्यादा दे दू या के और का? जवन 100 रुपया के होए ओके 200 दे दू, महंगा दाम वाला हो जाए यहाँ। और का? तेरे पैसा फरा दबाई तो। और का हो जुगुर छल्ला बहिनी, दखिनाही सही कहती बा। आ कपड़वा लइ लेबू त मोटका भौजी अबही नया नया शुरू करे यहाँ कपड़ा बेचे वाला काम। अब लइ लेबू बोहनी होइ जाए, वनहु के बोहनी बट्टा तिनची शुरू होइ जाए। एही के ताई हमें सब इतना तहा चिरौरी करत है कि लइ लिया कपड़वा। आ कपड़वा का भा, बढ़िया बढ़िया कपड़ा तो बाटे बहिनी, लेकिन तू, तोहरे तो एकदम मार घमंड बा अपने ससुरे के। अरे नाही भौजी, नाही, नाही हो ललका भौजी, हमें घमंड उमंड नाही ना। अच्छा ठीक बा, हम कपड़वा लइ लियत हई, मुला तो तोहरे सब हमें ऐसा ना कहा भौजी, हमें नीक नाही लागत है जानी। अरे कौनो बाती नाही ना हो जुगुर छल्ला बहिनी, कौनो बाती नाही ना। बता बहिनी, कौन कलर के दी तोहका कपड़वा, कैसे दी? अब बड़की भौजी, नया नया कपड़ा के धारा खरीदत हई, पहली बार खरीदत हई, तो पाँच सेट दइ दिया हो बड़की भौजी, पाँच सेट दइ दिया। ठीक बा बहिनी, पाँच सेट दइ दियत हई तो। अरे जुगुर छल्ला, चाहे पाँच सेट लिया और चाहे सात सेट लिया, जानी बहिनी, दोनों चलत है, जवन तहार मन करे, सातों सेट लइ सकत हो। अरे नाही दखिनहा भौजी, ज्यादा पैसा हमरे लगे बाय नाई, छुट्टा उट्टा, एही के ताई पाँचे सेट दिया, पाँचे सेट दिया हो बड़की भौजी। चला कौनो बाती नाही ना हो बहिनी, लइ लिया, साते सेट लइ लिया। हाँ हो बड़की भौजी, मोटका भौजी दइ दिया, हमें पाँच सेट दइ दिया कपड़वा। ठीक बा बहिनी। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो बस यहीं तक। वीडियो आप सबको अच्छा लगा हो तो वीडियो को लाइक कीजिए, कमेंट कीजिए, वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर कीजिए और चैनल को सब्सक्राइब जरूर कीजिए। और प्लीज दोस्तों, मेरे चैनल को ज्यादा से ज्यादा सपोर्ट कीजिए। हाँ तो दोस्तों, अब मिलते हैं नेक्स्ट डे अगले वीडियो में। तब तक के लिए आप सबको बाय बाय।